हेलो, हाँ रंगोली। और पूजा? बढ़िया बा, आपन बतावा। अरे फेसबुक पर डाले है, कल हमार बर्थडे है, देखू कि नाय? स्टेटस डाले हउ का? अरे फेसबुक पर लगाए है रानी, देखू नाय? अच्छा नाय देखू त कौनो बात नाय, कल तोहई आवे के बा। चला ठीक बा, आइत है। रंगोलिया, अगर तोर बर्थडे ना होत तो हमें यादो ना करती। चुप रह तू रानी पूजा, तू का बोलत हऊ? याद न करी। हम जैसे पहिले रहे ना वैसे अबउ है, जीव जीव आतर तबउ रहे अबउ, बसरते अब इहे परि जात है ना, हमका टाइम नाय मिल पावत। और तो मनत बहुत कहत है कि कितना बतियाई लेई। चल रहा दे रंगोलिया, झूठ बोले के। पहिले स्कूले में आवत रहे, जीव जीव आतर रहत रहा, अब बहाना बतावत हऊ। चला ठीक बा, आइत है। हाँ, कलम चोराई चोराई हमार लिख लेत रहू, अब भुलात नाय हमरे, चला आई हऊ। का बहिनी, का झूठ बोलत हऊ? का झूठ बोलत है? हमार जौन माउंटेक्सवा कलम रही, चोराई ली ते चोराई के कहत है। बोलबू त अइबो न करब, बताइत है। अरे कुल बिहान कुल ने पुरानी याद कुल ताजा होए, आवा। चल अच्छा ठीक बा, आइत है। रखत है ने। चला ठीक बा, रखा। अब तो रंगोलिया के बर्थडे में जाए के पड़बे करी। 500 गिफ्ट लागी, 500 ओका देवे के पड़ी। पैसा के व्यवस्था कैसे करी? चलत है प्यारी भाभी से अपने मांगब। ए भाभी। का बहिनी? कितनी निक लागत हऊ आज तू। नजराऊ निक लागत है, मजा लेत हऊ का जौन दवाई पियत है? नहीं, तू बहुत अच्छी भौजी हऊ, सबकर भौजी इतने निक से बोलबो ना करती। तू हमार प्यारी भाभी हऊ ना। का मतलब है, आजकल बड़ा मटहार लगावत हऊ? कौनो मतलब ना बा जानू, तू बहुत अच्छी लगत हऊ आज। तब और अच्छी लगत है त का भा? एक ठे काम रहा तोसे। काम रहा? हाँ। खाना बनाए है, चल दे खाए ले। खाना नाय भौजी। हम सोचत है तोहरे भूखे लाग होए। नाय, भूख नाय लाग बा। तब? एक ठे काम बा, बतावा पहले करबू कि ना? का, साड़ी ओड़ी लेबू का? नाही, साड़ी हम का करब? तब का? तो पहले बतावा करबू कि ना? अरे बताइबू, जब करे ले आए रहे तब ना। इतनी निक के हऊ, हमें उम्मीद है तू कह निक है त का बार बार कहत हऊ, जैसे लागत हमार दुल्हा हऊ। हमार प्यारी भाभी हऊ ना। अरे वो तो हबे के, भगवान के हियाँ से आई है प्यारी भाभी, तहिने रहा। अच्छा हम बताई तो करबू कि ना? बतावा ना। हमें ना सहेली के बर्थडे में जाए के बा। तब चली जा ना, का भा? गाड़ी बा, स्कूटी बा, साइकिल बा, चली जा। जाए के तो चली जावे, लेकिन ना कुछ पैसा चाहत बा। कहो बहिनी, पैसा पैसा रटे हऊ, तोहार भइये तोहरे माइये कमाई के देत हन, त कहाँ से हम तोहे रुपये पैसे देई? कहाँ माई के देत हन, हम तो नाय देखे। का और एक्को उनके दुलहिन बा का? हमें नाय देतन, माई के नाय देतन, तब के का देत हन? हम कुछ ना जानी भौजी, तू ना भैया से लेके 1000 हमें दे दा। अब माई समझे, तू समझा, हमसे उसे ना मतलब, हमें जाए के बा। हे बहिनी, हम खाना पानी के मलकिन है, कपड़ा लत्ता कहबू धोए कचार पछार देब, और जवन कहबू सेवा सत्कार कई देब, लेकिन रुपया के नाव तो हमसे जिन लेवा करा, हम रुपया कहाँ से पाई? मतलब न देबू? अरे हमरे बटबन की है त कहाँ से देब? नैहरे के पाँच छठ बहिन है, नैहरे से केहू झकतई नहीं आइबे, नैहरे वाले त नाई हमें 100-50 देतन, धरे है उहे तोहे दे देई। बाप हमार बुढ़ाई गे बा, कहाँ से देई तोहे? चला ठीक बा, मत दा। तू का सोचबू, कौने ननद से पाला पड़ा बा हमार, तुम्हें बताई थे हम। हमार ननद बहुत ठीक बा, का सोचब पाला पड़ा बा। अरे तोहार भैया भूजत हन, तोहार माई भूजत हन, तो हम भूज लुहू। नहीं, नहीं, हम का भूजत है? हम 1000 रुपया मांगे हूँ, मैं तू हार हार करत हो। अरे का करी, अपन किडनी फेफड़ा बेच के देई क्या तोहे? हम कहे का बेचे के? कहा तो ऐसे ही बाटू। चला ठीक बा, हम जात ही, लेकिन बताई तो। बताई है हम आए। आजकल जमाना इतना खराब बा, पैसा बद भौजी हऊ, पैसा नाई बद भौजी नाई हऊ। जा तू, जवन करे के होए ना कइल हू, देख लेब हम, देख लेब तू का करत हू। जे बा सब हमका भुजही आला बा। हमसे माई पंगा ली ना, चल थे अब उन्हें बताई थे, अब उन्हें बताई थे ना, बहुत पंगा लेत हइन हमसे। अब माई और बाऊ से हमसे ना कुटवा दिए, कहत करे। दाली के डब्बा पूरा खाली करे थे, चल थे आग लगाई बोलते। कहाँ एका चोराई? चोरा दे ताकि हम पिटाबो करें खूब। पता ना पावे। चल थे माई सब बताई। हे माई, माई हो। का बिटिया? एक ठे बात बताई? बतावा। पहले हमें 1000 देबू तबे बताई। अगर 1000 देबू, तोहार 10,000 रुपया बची, समझ ला। अरे बिटिया, तू बतउतू त, तोहे बिना रुपया कहाँ हेरान बा? पहले देबू तब, पहले हाँ बोला, देब तब। अरे बिटिया, तू बतावा, हम देब। पक्का ना? पक्का। तोहार जौन पतोहू है ना, देखा, पूरा दाल वाल के डब्बा खाली कइना है, ला। का रे, पूरा डब्बा त भाई भरा रहा दलिया के। भरे रहू ना, कहिए से बोलाए बोलाए थोड़ थोड़ सामान देत रहे, सोचे हमार भौजी सुधरिहैं, सुधरिहैं, लेकिन सुधरते ना ना, आज पूरा डब्बा खाली कइना है। पता न के के दे दिन, मंगरुआ बाव रही, कवन रही, पता न कवन। अरे राम हो, हम का बताई, लक्ष्मी है कुलक्ष्मी, मनई आपन घर बसावा बिना लियावत है, घर उजारे बिना। रोज देखत रहे, रोज सोचत रहे सुधर जइहैं, सुधर जइहैं, केहू के बिटिया है, लेकिन वो सुधरे वाली ना है, कुल लुटाए के दे दिहिन। अब हमसे ना कुछ कहा जाए तो पहले चला पूछी देखी का करत हैं। हाँ, जा पूछ ले, लेकिन हमें पैसा देबू। हाँ, पैसा दे, चल पहले चल। हाँ। कहाँ हईन? का रे हे दुलहिन, हे। का अम्मा? बैठी है हाथ में ठारे। का करी, बने जड़वा आई बुसराई ले हथवा। अबे काल दलिया डब्बो भरा रहा ना, का भई दलिया? का जानी अम्मा, हमें त नाय पता का भई। अरे तोहे नाय पता, बनवत खियावत तू है, उ घरे में संचई वाली तू है, तो तोहे नाय पता बा, त और के के पता रहे? अबे सुबेरवा हम बनाए दलिये तेम्मे रही, अब तू त नाय केहू दे हो। हम देब त हम आइब तोहसे पूछे, तू मलकिन है, तोहसे पूछब। पता न अम्मा, हम तो केहू का घरे में अउतो जात नाय देखे। हम बहस ना करब, पहले डब्बा के दाल बताओ, लिया जल्दी दे। मूड़ कपार जिन फोरा हमका, हमरे नैहर ससुर से केहू नाई आवत त हम भेजवाई देत हई। और आन पड़ोसी से हम बोलवाइए ने, का जानी हम दाल का भई, कहन अपने बिटियवा से पूछ ले तू। बिटियवा से का पूछ ले? बनवत करत धरत संचत तू हऊ है, बिटियवा का हऊ है? बिटियवा बहरे बहरे डोलत बाटे, पढ़त लिखत बाटे है। घरे में जितना सदस्य है ना, कौनो सामान एहर ओहर होत है, सबसे पूछ जात है, दनका जिन, पहले आपन कान टोई ले। कान टोई ले? हाँ। न टोइब कान, हम जानत हई तोहर करतबवा, जितना तू करतब फाने है घर में। कवन हमार करतबवा जानत हऊ? 10 साल हमें आवत जात होइगे, कभू नाय करतबवा जानू, आज करतबवा जाने लागू। केथा बिना कुलिन के बोलाए रहत हू, का आवत ही? दे देबू अचरे के तरे, कतौ हेई, कतौ हाउ, कतौ हाउ, ले ले चल देही, हमसे बनत हऊ? का तू मर गए हऊ का? हम दे देबै, तोहरे जीते दे देबै? हम केहू के देत लेत नाय कुछ। तोहरे शंका खाली धरे बा। हम केहू से सोझे उलट के तकवइया न, अउ हम दे ले आवत है। नहीं, डब्बा में से दलिया उड़ गई। हम ना जानत रहे त इतनी नैहरे के छुछमाछर बाटी है। तोर कुल जरई सुलगा बाटे, ये चारा ओरी व्यवहार बने, बना चलावत है। नैहरे के छुछमाछर रही होई त अम्मा न, तोहरे के हियाँ हमार ठेकाना न लागत। एका कहा कि भरे जरे के रहे, तब तोहरे के ठेकान लग गा और तू रहाई न दे तू। भरे जरे के ना निपोर रहू तू। ई कहा कि हम छिपाए रहे तोहार चलिए करतबवा, त तू रह गऊ। हाँ, छिपाए रहिन, बिना दाल ओहर, एहर ओहर, बिना कुछ केहे अब जस धरत हऊ। तू छिपावे वाली हऊ, छिपैबू। बाजा जिन, हम तनी बताई देत हई। अरे हम तोहसे बाजत हई, तोहई ताई हमसे पूछत हऊ, हमें पता ही नहीं बा, बाजत हई हम। नाही, बाजत नाही हऊ। का बे भौजी, कैसन बाजत हऊ उनसे? का जानी कैसन इनकर दाल गायब होई गई, बस हमें के हाथ केहू दे नहीं आओ। का मम्मी, काहे बाजत हई? हे बिट्टी, तई बोल जिन, इनकर करतब इतना खराब बा, इतना खराब बा, कहाँ तक बताई? कतौ चीनी है, कतौ चाय है, कतौ दाल है, कतौ चाउर है, इतना व्यवहार बनाए हैं, इतना सहेली इनके बनी बाटिन है, जब देखा तब। अरे एक दिन ऐसे बोला मत, जैसे हम बिटिया तोहार वैसे नहू है ना। खाए बिना जरी हईन, उहै जानत हईन कि हम अब नाय जरत बा केहू खाए बिना कि दाल नून केहू किहाँ केहू ले जात बा। अब का बोलत हऊ, जब मूड़े पे चढ़ाई लू है, तब बटनी बांटे लागिन, तब चिल्लाए लागू तू सबसे। सही कहत हऊ बिटिया, मनत हमही बढ़ावे वाली है। हम ना जानत रहे एकर करतबवा कि आगे पीछे ऐसे ही करे लागे। का हमार गोड़ दबावत रहू, का अगरबत्ती लेके पूजत रहू, जौन मूड़े चढ़ाए लू? एका कहा कि घरे से बाहरे ले पूरा दौड़त रहे, करत धरत रहे, बनवत खियावत रहे, मूड़ देह करत रहे, तब तू सास रहू, हम पतोय रहे। अउ आज अब बिना बिना कुछ कहे पतन कहाँ मुँह टेढ़ होई बा, नसका मारे हऊ। अरे माई, तू ना जानतू, ऐसे सबसे बाजत हिन। हम बोलत रहे त हमहू घघियात रहे। अरे देखत हऊ, बात पूछे के बाद कैसे कटारी भई हैं। अरे माई धिये एक्के रहबो दुई ठे। पर भौजी, तू ज्यादा मत बोला करा जानू। बड़ी है, बूढ़ पुरानिया है, तनी अदब करा करा। हाँ तो हऊ ना, हमार माई ने आई हऊ, संभर कर रहा कर, हमें समझावा जिन, हमरे बुद्धि ब्या। अरे माई, कहाँ ते झगड़वा करे, पहले बताओ। कहो रानी, तू लड़की हो, काऊ माई के लगे टुपकत हऊ, कहन चुप कराऊ तू अपने माई के। अरे पूछत है भौजी, काहे गरमात हऊ, काहे झगड़वा? चुप मार बिटिया, चुप मार। एक डब्बा दाल पूरा भरी रही, एक चुरुआ दाल ओम्मा नाई बे, कहाँ अनापत कई देहेस, के बेलन आयस खियास, कुल दाल ओराई गई। कहन हुए, घरा में हिल के आरी बगले अपने गरियावा ना, जे लेगे होए खुदे चल आए। अरे माई, एक दुई बार हमहू देखे रहे, पता न के के देत रही। देखो। हमें तो लागत है नहीं केहू के देहे हईन। हम का दिना भर बनाइत खियाइत है, तू बनावत खियावत? तोहे ज्यादा ही काम रहत, रिचार्ज भरावे के देखित मोबाइल में, उड़त पुड़त रहत हू, केहू के देख 100, 200 करवावत हूँ रिचार्ज। 100-200 केहू के देख ले लिहे होबो। हे रे हे, फालतू हम बोलत ना है, तोर मन बढ़ा चला जात। हमरे बिटिया कहत है 100-200 दे दे हैं, उ मरद का तोरे नैहरवा के न्याय। तोहर पतोई है ने, गुलाम नाई है, सहूर से बोलू जानू। सहूर न फहूर, हमरे आगे न लागे। अरे तू जल्लाद हबै की? जल्लाद त हबै। तोहरे काहे लागे तू ऐसा में? तोहर सरकार चलत भाई। सरकार त हबै की। मनई के रहै को रहा न, चली जा नैहरे। उन्हीं अपने बेटवा बेटिया के पुजावा करा जानू, हमें तेल बुकवा ना के पुजाऊ जिन। हम कुछ ना जाने। डब्बा भर के दाल जैसे रही, वैसे लिए के हमें दे दे। ना हम तोहर रहाइस यहाँ ना आइबे। कहाँ जाब रहाइस न रहे? हम डब्बा के दाल जनबे ना करे त लियाइब का? हम है सच्ची, कहे लागे हमरे अच्छी। अरे, अरे, हम कुछ ना जाने। जैसे डब्बा भर के दाल धरी रही, संझा कहीं वैसे लिया के डब्बा भर के पूरा हमें दाल दिखावा। तोहार जितना फड़फड़ाए के मन कहे, फड़फड़ाए ले। ना हम दाल देहे है, ना हम दाल लियाइब। जब हम साच है त काहे हमरे लागे आज? तू ना बहुत तू जबरी बतियाए रहे हो। ई जबरी तोहर लागे ना, हम तोहे 1 मिनट न रहाई देब। चल माई, हियाँ से चले, नहीं से बाजत ही। अरे बहनी, नंगी ना हो। ई नंगी ना हुए, चोटिया हो, नंगी ना हो। जा तू, अपने बुढ़ाई के नाई झंखत हईन, दाल, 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 दाल रटे हईन, इनके दाल ही डाढ़ा लागे। मरू ना जात बुढ़िए। ए माई, चल पैसवा हमें दे। चल दे। भौजाई कहीं देखात तो ना हईन, इनकर मोबाइल तो कैसो कैसो मिल गए। माई से झगड़ो लगाए दिहे, तीन चार ठे नंबर सेव कर देत हई जानू बाबू सोना से, फिर भैया आइहैं तब उन्हें पिटवाई। माई से तो बिगाड़ हो ही गए बा। एक पे जानू लिख देत हई, एक पे बाबू लिख देत हई। और एक पे करेजा लिख देई। भैया के नंबर पगलू लिख देई का? देखिए भैया कूट देई, मजा आइए। पगलू। हाँ, अब भैया आइहैं तब इन्हें बताइहैं। चला, रख दे। ए भैया, भैया, रुका, एक तुम्हें बात बतावे का। अरे, त हम आई जाइत, पानी दाना पीत, ओकरे बाद न बताऊ तू? पहले रुका, रुका, पहले बहुत जरूरी बटबे करा। अरे, बताओ, बताओ। पहले हमें 10,000 रुपया दे, तब बताई। अगर 10,000 देबा। सीधा सीधा कर, हमें पैसा चाहे, बात ना बताओ वाली हो। पैसा के बात ना है, पैसवा त लेबे करब, लेकिन तहार घर दुआर कुल बचाए देब, नाहीं त ना फिर बहुत रोइबा बाद में। काव कही, काव कही? हाँ, बहुत रोइबा बाद में। सही बोलत है। हाँ, मजा लेत हऊ तू। मजा ना लेत है, हकीकत कहत है। 10,000 का करबे तैं? हमें काम बा, तू हमें दे, तहार 10,000 से ज्यादा हम बचाए देब। चल, अच्छा, रोवे के ना पड़ी। देब, देब, बताओ का बात हो? रतिया के मैसेज कर रहा है का भौजी पे? नहीं। व्हाट्सएप पर जानू, बाबू, सोना के लिखत है, तू ही लिखत है ना? पगलाट है का? पहले ला देख ला। मैसेज करब। हम उनकर मोबाइलिया लाइके रखे है, ला देख ला पहले, देखा कितना ले बा। के कुल लिखे बा, जानू, बाबू, सोना, बच्चा, ई सब का हव? ई कुल त हम एकदम ना लिखे है। तो देखा, इहे कुल करत हइन भौजी, आड़े आड़े तोहसे। उहे सीमा हैदर वाला काम न होई है, बतावत है पबजी खेलत खेलत। रोइबा तू बहुत, पैसा हम्मे दा और जाके उनसे पूछा का करत है नी कुल। अरे मोरे माई, अगर तोरे 10,000 रुपये की जरूरत न पड़त त बातों न बतौते। हम्मे का पड़ी रही बतावे, तू समझता भौजी समझतीन, वैसो भी तुहू ना सटता भौजियो ना सटतीन। हमें पैसा दे दा बस, हम ना जाने। तोके हम पैसा दे देब, कहाँ बा पहले ओके बताओ, ओसे मिली त। उनकर मोबाइलिया हम लाए है, अब्बे जाब वहीं धर देब, तब जाए देखा कैसे दिनों रात बतियावत हिन। हम बहुत दिन से देखत हई, लेकिन बताइत ना है, सोचित भइयो हमें मरिहैं, भौजियो हमें गरियइहैं, हम कत्तो के ना होब, तबे हम बताइत ना है। यानी हम कामे जब निकल जाई तब ई कुल कांड करत है। हाँ। अच्छा। हम का करी बतावा, हमें पैसा दे दा तब जा बतियावा। नंबरवा केथा केथा सेव बा? बतावा। देख नंबरवा देख, जौने जानू मोनू सोना लिखा बा। देखा, एखे सोनू बाबू लिखा बा, एखे सोना लिखा बा, एखे जानू लिखा बा, करेजा लिखा बा। बतावा, ई कुल नंबर केकर है? तू सेव करे है या? ना, ना, एक नंबर ना सेव करे है। तब बतावा, इतना नंबरवा सेव के किहे बा उनकरे मोबाइल में? अरे, उहे सेव करे होई। बतावा, ई कुल कहाँ से आए है? तोहरे नंबर पे तो कब्बो सोनू बाबू जानू ना लिखे हैं, ई कुल झउआ भर नंबर लिखे हैं। चला, चला, चल, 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 पहले हट। हम जात ही मोबाइल रख देब, तब जाए कहा, पहले पैसवा दे दा हमें लेकिन। अरे, तैं हट, रुक, हम फोन पे तोके मारत है, 10,000 चाहे? हाँ, हमें 10,000 चाहे। ले, वही वाले पे मार देत है, 875530033। हाँ, ठीक बा। ठीक है, चल चल, पहले उनसे चलत हई हम मिले। हाँ, ठीक बा, जा। आज उन्हें हम बतावत है। चल आओ। चला देखा कहाँ हईन। कहाँ हईन, तोके ना पता बा? नहीं, हमें ना पता। मोबाइल उनकर लिहे रहे हम, तो देखाए, ओकरे बाद रख दिए हैं। घरे में ना हो? पता नहीं हईन कि ना। घरे में देख के आओ तनके त। देख के आवत है। आज उन्हें हम एस मार मारब न, उनहू का याद करही कि कौने आदमी से पंगा लेहे रहे, ओके चुतिया बनाए रहे। भैया, हईन नाई घरे में, पता नहीं कहाँ गए हैं। ना पता? नहीं। चल छतप तनके देखी त, लागत छतप गए का। आवाज त आवत। आओ। चला। माई, भैया के भेजतू, हम एकदम ये खाना बनवत बनवत हमार जीव बियाई जात बाटे। दोनों टाइम खाना हमही बनाइत है, एकदम परेशान होइ जात है। आओ भैया, हो देखा भैया, बाबू जानू सोना चलत बा, देख ला। जा, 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 तू बोला, हम जात ही, हट जात ही, हम ना जाब बीचे में। देखा कहिए तक उआदा धरत हो माई तो। ए! का हो? हम्मे देखू त जानू बाबू सोना से नाम चेंज करके माई रख दू। रखत है माई। कैसन रखत हऊ? ई का बोलत हा हो? कैसन जानू मानू सोना बाबू करेजा, ई का है? केकर नंबर है ई? बेशरम। हैं? केकर नंबर है? माई से बतियात है। अच्छा, माई से बतियात हऊ? माई से तू बतियात हऊ, हैं? तब कैसे? ई का आज होई गई तोहरे? लकवा खोला तनी, लकवा खोला, पहले लकवा खोला। तोहरे आज का होई गई बा? बहुत दिन से तोहार हम चाल देखत रहे, लेकिन समझ में ना आवत रहा। ई देख, जानू केकरे नंबर पे लिखा बा? बिट्टी लिहे रहत है, उन्हें केहू नंबर मजाक मारे सेव केहे होइहैं। हम का जानी? बिट्टी के तू ऊपर आरोप जिन लगाऊ, बिट्टी के नाई केहू होए न दुनिया में। बिट्टी के पैबू न, जान लो हो। तू का सोचत हा? ई बाबू नाम से कर हो, हैं? बताओ, बाबू के नाम जैसे लागत हमही लिहे रहित का अपन मोबाइल ये? केहू सेव ओव होए, हम का जानी के हो? हाँ, ऐ सोना, मोना, बाबू, तोहार मतलब का है? तू का कहे चाहत है? करेजा। हाँ, हमार एको नंबर वो मत साहब बताइबे। हमार नंबर होत त हम मानी तने करेजा के। हाँ, 874990। केकर नंबर हो पहले बताओ, बताए कहा था? हम खुद ही ना जानत केकर है, लगा चेक कर। हमार नंबर सर्च करता? हमार नंबर देखा। कौन सर्च कर लेता? हमार नंबर पहले तो सर्च कर। कर, पकड़ ले, हाथ में पकड़। हमार नंबर सर्च कर। यह काऊ है? ई काऊ लिखे है, पगलू? हमरे अंग्रेजी आइबे नहीं आई, क्या रत पगलू? पगलू लिखे हऊ, हमरे नंबर पे पगलू लिखे हऊ, हैं? हमरे नंबर पे पगलू लिखे हैं? तोहरे आज का होई बा राजू? हम ना ले है, लड़के फड़के छेड़खानी के होई। मतलब हमरे पगलू लिख तोहरे लिखे रहे एंजल डैडी। एंजल के डैडी से पगलू होई गया, हैं? हम ना, विश्वास करा, हम ना लिखे है। अब तोहे कौनो रास्ता ना बा बाबा, अब बचाए ना केउ तोहे, अब सीधा तू ऊपर जाबू, या तो नैहरे या तो का बोलत हा? या तो नैहरे या तो ऊपर। हैं? काहे बतिया थी रे दूसरे से? हमहू मारब, हमहू मारब। उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा जौन शक करत है। काहे मारत है? बुढ़ाई जाए तक इनकर सकई लाग रहे पानी का। अरे छोड़ दे, छोड़ दे, काहे मारत? एहर बैठ ते, एहर बैठ पहले। हमरे मोबाइल में छेड़खानी इतना कहे रहो। अरे भौजी, हम कुछ ना करे, कसम से हो। मारे ला चाल करे, मारब ना। का जानी कि ऐसे नंबर फंबर, नाम फाम, आन तान। हम तोहार मोबाइल छूबे ना के, हम कैसे लिख दे, बतावा? मारा भी जवन बड़ा बड़ा बलवा पहने था ना, झरी जाए। नकियम की जो फुन्निया पहने उड़ जाए। पुल्ली पहने थो, हैं? आई कंगन उंगन तो तोड़ के फेंक देब सीधा। एकदम पगलई है का, सही में लागत है। दतवा पूरा हींच लेता है। लिखे होए ना, जे सेव के होए तोहार नाम ना, बहुत सही सेव के है बा। अब अरे जाए दे, जाए दे, मारा। पगलू है ये? अरे जाए दे, हाँ, पगलू में होता था नसवा, नाम देख पगलाता आई है। अरे राम रे। मना कैलू बन दोहराए दे। दोहरा। आय! अरे माई रे! अरे माई रे! अरे माई रे! तै काहे देखती ना एके? देखी देता हम। ई काऊ, काऊ ये देखी, हमें नहीं देखब के हमें देखी? बतिया तू बतिया। अब तोर चल, पहले घर चल, तोर नैहरे भेजवाई। हम के हम इन्हें रहे दे, तू के छोड़। नैहरे ससुरे न जब जाई ऐसे। ते रहे दे, सब्जी उब्जी हमें रहे दे, बता बनावे के। एकर आदत तू देखत ना रहू, ई घरे में रहू, हमें कबो बताऊ। काऊ ये बताई है? इन्हें हम बताइब कि हमें बताई आज सवेरे में तोहार हम नंबर देखे रहे कुल। मारब न तोहार अब टुकली झर जाए, तू हमरे नाम टुकली ना लगावत हऊ, अब कौनो टुकला के नाम से टुकली लगावत हऊ। तोहरे, तोसे कमन आग लगाए बा भगवान, मर जाए जवन आग लगाए हो। आग लगाए बा? हाँ। आग लगाए बा? तब का हुई झूठे पूरा? हाँ, और गुरिया सुरिया तोहार एको बचे ना, इधर से निकल ला। इतने में भलाई निकल ले, 10 साल बियाह गौन भए बा, कहाँ निकल लेबे? नैहरे से निकल ला अपने तू यहाँ। नैहरे, नैहरे। अब तोहार नकलोली धे कुंवार बहिन घरे में बैठाए हन, बियाह ना कइ देते जाए। अब हमका नैहरे पठवत। तोहार तो बियाह होई कि तू ऐती में ना हो। बड़ा शक्तिवान होवा ना, बहुत तोहरे दम होई ने, अपने बहिन शादी कइ आवा, हमका नैहरे रहे भेजे के बुढ़ाई नाय। जानू बाबू सोना से बतिया दिन। चल मनई ना, चल नीचे चल। हमरे अंग्रेजी आवत है। हाँ, तो यहीं दोनों लोग बाजत जा। जो, चल उठ। उठ, उठ, तोके आज हम नैहरे पहले तोके हम भगाई के रहब। चल हट। हम जाबे ना। किसने जा हम ना जाब। हम नैहरे जाब, अपन बेइज्जती करावे। 10 साल बियाह गवन भए, मनई के झगड़ा हल्ला कइ के ही आई हैं। किसने जाबा नैहरे? पकड़ा। हम ना जाब नैहरे। हम ना जाब नैहरे। नैहरे ना जाबे ले। एके हाथ तोके दे। इतना शांत ले आओ मोबाइल ले। ना, तू ले रहा मोबाइल। तब मोबाइल ले रहा। जौने शक न करी, तब दे। हाँ, तू ले रहा। पकड़ अपन। ले भाग चल। हाँ, भाग। हम ना जाब नैहरे। भाग चल। ले झोला पकड़। अरे, हम ना जाब भाई। ले झोला पकड़। अरे, अब हमारी उमर है नैहरे जाए के? हमरे रहाई लायक त ना है। ई हमरे घरे में रहे ना, हाँ। तबे पता न का करे। अरे बूढ़ा, हमें 10 साल आए होइ गया, अब हम कबहूँ वादस नैहरे नाहीं जाए दू, आज हमका नैहरे अकेल भेजे। अरे, अपन चाल चलन तू दिखाई दू। नाहीं, हम गोड़ ना निकारब। गोड़ किसने निकारबी? नाहीं, पकड़। हम अपन जवान एकर करतब बा, एकरे मुड़े धरा लेके अपन निस्कल ले, पकड़। पकड़, पकड़। अरे अम्मा, तू पगलान हो, हम ना जाबै। भाग जो, कह दी, बहकाई दी जो, भगाई। अरे काऊ हम बहकाइब? जो भाग। बहकाई देबी ना त का करबी? अरे अम्मा, तू कैसे हमें जाए देत हो? हट जो, मनई ना निक, भाग जो मेरे घरे से। अरे तू हमार मनई होई के हमें खेदत है? नहीं तो यहाँ लाइन मरवाई बा। अरे बिट्टी, तोहई समझाऊ तू ना। जा, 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 तोहार ऐसन चाल बा। हम तो बहुत निक समझत रहे, न जाए दे, लेकिन एकर ऐसन चाल बा कि एके एक मिनट हम रह जाए। का हमें वो लुगा लहंगा ना मिले का, जब हमें भेजते ही हो? जो, बिने लुगा के जो, भाग। लुगा का करे, हम कपड़वा बांध देबै, अपन लेके जाए। पूजवा रे। हाँ भैया। ओके भगाए दे नैहरे। हाँ। ले एक मोबाइल तै ले, रोज कहत रही ऑनलाइन क्लास चलत, ऑनलाइन क्लास चलत, ले पढ़ी अब। हाँ, सही। ठीक है? बहुत अच्छा। हाँ। अब तो भाभी के मोबाइल मिल गए बाटे। अब तो हमें टेंशन नाई बाटे, पहिले बहुत सोचे समझे के पड़त रहा कहाँ से बतियाई। एक दाँय फोन लगाए के पहिले कह दे, यही पर फोन करिहें, तब ही बतियाई। हेलो। हाँ हो। भाभी के मोबाइल मिल गया बा, अभी फोन करा ही नंबरे पे। ठीक बा, बहुत देर बाद कॉल करू है। अरे का बताई, बड़ा पंगा होइ गया रहा। अब मोबाइल मिल गया बा, बाद में बतियाई, ठीक बा, रखत है। चला ठीक बा। हाँ। पता न सरवा काहे रिचार्ज खतम होइ गया बा, फोनवो ना लागत है। सरवा, ए पूजा। भैया। यहाँ आओ तनी ते। हाँ भैया। यहाँ आओ, मैं यहाँ आओ। हम कहत रहे ना, हाँ। हमरे वाले में रिचार्ज खतम होइ गया, तनके अपने भाभी वाली मोबाइल ये दे, फोन लगा के रखे। ला, ये लिए थे। हम भाई आवत है ना। ठीक बा। अरे हमरी माई रे, नंबरो ना डिलीट करे ही ओकर, कहीं भैया देख लें तो हमार कुटैया हो जाए। अब का करी? फोन लगा के तनिके कहि दे, आइके जोत दे खेतवा। ट्र, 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 ट्र। अरे, ई केकर फोन आवत है? हाँ, उठाई ते। ट्र। हेलो। हेलो पूजा। के है भैया? तै कौन है बे? कहाँ से हमरे ओकर फोनवा ते पाइए? के बोलत है? पागल है का? कैसे बतियेबे बताओ? हमरे डार्लिंगवा के फोन दे। कौन डार्लिंगवा रे? तै कौन है सारे बिचो में आइके? हम ओकर भाई है। जेकर नमो ले ओकर भाई है, हाँ? जबनिया सीधा करके बात कर। गलती हो भाई। गलती होइ गया? काट देहेस। चली पहले पूजवा से पूछी तई, पूजा डार्लिंग कवन करत है? कहीं फोन ओन ना आई होए, बड़ी टेंशन बा भैया। करे पूजवा? हाँ भैया। ई कवन एप्पा फोन करत है? कप्पा? ई बा देख, 83 हो, लास्ट में कवन हो? हम ना जानी भैया। फालतू करत बा, कहत बा पूजा डार्लिंग। अरे हम ना जानी, भौजी के फोन है, हमार नाम हम बताए हैं तब। तोर नाम ऐसे बताई दे, हैं? भौजी बतियावत रही हैं, बताए रही हैं तब। बताओ पहले सच्चाई का, सही से बताओ का हो? हम ना जानी बोलत है। हम ना जानी। भौजी के फोन करे हो तो भौजी के नाम लेत ना, किसे तोर नाम लेता? नहीं बताए हो तब हमार नाम। तहार नाम लेता है? सही बताओ बात का, हाँ? अरे हम ना जानी, पता नहीं के हो। ना जानतू? बताओ पहले के हो? हम ना जानित कहा था ई। हम ना जानित, हम ना जानित, हम ना जानित। अनेरवा सनेरवा तोहे कहत बा कि डार्लिंग। वो नहीं बतियावत रही हैं, बता रही हूँ। मार दे मुँह खींच के कहत है। ना, हम ना जानित। बतावा, ई बहिन हो हमार कि कुलच्छिन हो घरे के? हाँ? सरवा, हमरे कुछ समझी में ना आवत बा, का होत? ओहर कहत रही मेहरारू गड़बड़ बा, मेहरारू के हमरे भगाई दे, जानू मानू सोना पता न कहाँ लिखा रहा। हाँ, कुछ समझ में ना आवत बा, कहीं एकरे कुछ एमा चाल हौ का हो? फोन एकर आवत बा, भगवाई देस हमरे मेहरारू के। अरे मोरे मैया रे मैया, हम का कई बीते भगवान। अरे माई रे माई, अरे माई हो माई, का होए भगवान। चली पहिले माई के लगे त। बतावा भैया, मैं झूठे मारत हन। ए, आके बैठ गयो। का करी त मारत रहा। माई, पहिले पूछे से सच्चाई का हो, केकर फोन आवत? केकर फोन आवत? केहू फोन ना आवत माई, हम झूठ ना बोलत। माई, इन्हें सच्चाई पूछ दे, नाहीं त हम फेंक देबे नहीं। सही सही बतावा, नाहीं मार काट नाहीं हम बोलब ना। हम कुछ ना जाने, त हमें झूठे कहत हन। झूठे कहत हन? मेहरारुआ हमार के भगवाइस, ये भगवाइस ना? काहे भगवाई? हैं? अब फोन एकरे पे आवता। एकर कोनो चाल हो का माई? हमरे कुछ समझ में ना आवत, मार देब का देने बताई दो। हम माई कुछ ना कर रहे, खाली दलिया वाली बतिया झूठ बोले रहे। कैसन दाल माई, हम ना समझत है। और कुछ ना। सही सही बताए दा ना, रोवा ओवा। कैसन दाल बताओ, कैसन दाल? दाल हमें खलिया कह रहे, उन दूसरे के दे दिन, बस इतने हम बोले रहे। काहे खलिया रहे दलिए? पहले बतिया रहा कुछ, हमें का कारण रहा दलिए खलिया रही? पैसा मांगत रहे, 1000 ना दिए रहे। माई रे। हाँ। कहिया के बात है, ई बताओ। अरे, जब वह झगड़वा किहे हम, हाँ, हाँ। ई आइके हमसे कहा कि भाभी दलिये दे दीन का जानी के के। हाँ। तो हमरे तो गोड़े लाग मुड़े बुतान, और दाली के चाले कर रही है, ई झगड़ा लगाए रही, हम ना समझ पाए। इहू में झगड़ा लगाए रही का? ई जौन कहत रही कि पता से कैसे बतिया था, फोन एकर आवत है। मार हिक मार। हमार पकड़ा। गलती ना बाटे, बता दे। मार। नहीं तो। बताओ, हमार मेहरारू भगवाई देहेस। भगवाई देस का बताई हम, ननद हौ कि नंदोई का, ओके हम समझी में नाई आवत बा, कितना कला एकरे पास बा। हमरे लगे सरगियो, माइक ना ले। हम ना सरक पाई। जा अच्छा। तू ही सरक। हाँ, वो ले ले, माइक ये ले ले बस। बताओ माई, हम आपन कान ना टोए। हाँ। हम ओके जबरदस्ती मार टोए के भगाए दे। अरे, इहे त झगड़वा लगाएस, मरी जान, झूठे फुरे उहुक लगाए देस। हम बताओ, कनवा अगर आपन टोए होइत, तो के भगाए होइत, पहले सच्चाई की जांच करीत कि ना जांच करीत? हाँ। हम ओकरे बात माई के अपने मेहरारू भगाए दे। अरे, बिटिया बहिन रही का, ई झूठ बोलत, हम तो इहे विश्वास कइले है ना। नाई माई, केहू के ऊपर एकदम पूर्ण रूप से विश्वास जिन करा कि एक कवने चाल विदा करत बने, उहइ जान सकत है। हाँ, हाँ। पहिले कौनो चीज अच्छी तरीके से जांच पड़ताल कइ ले, ओकरे बादे हो जौन सही सही माना। अरे भैया, ई हमार बिटिया है, हम ना जानत रहे कि हमार बिटिया होई कि हमही से झूठ बोले। जाए दे मम्मी, जाए दे, अब हम जात ही अपने मेहरारू का नहीं मनाए वनाए कैसो लियाई का, जाए दे। जा बेटवा जा, जा बहिनी, हम ना जानत रहे कि तू, तोहरे अंदर इतना कपट भरी बा, हमरे पतोही के तू भगवाई दू इतना झगड़ा लगाई के, का करी हम?